बानी हम नहइले आज शैम्पू से, आवत रे सैया सखी टेम्पू से। बानी हम नहइले आज शैम्पू से, टेम्पू से। ए ललकी आज बड़े खुश नजर आवत ही। का बात, तनी पूछी तो। अरे ललका, का बात है, खूबे नहाते हो? अरे जिज्जी, बड़े दिन पे ऊपर आए परिउ। अरे उ कुल छोड़ो, पहिले बताओ, इतना रंगीन रंगीन गनवा का करे गावत हो? आ जिज्जी, हमरे शरम आवत है बतावे। ले दादा, हमही से बतावे तू शरम आवत है। अब यतनो न शरमाओ, बताई दियो। जिज्जी हो, आज हमरे मनसेधू अवैया हिन। जाओ दादा, तो तुम्हें इतना शरम लागत है? बता नहीं पावत हो ऐसे कि चमेली के पापा आवे वाला हिन। अब बड़े दिन बाद आवत हिन हो। हाँ जिज्जी, का करें, उनका सेठवा उन्हें छुट्टिए नहीं देत रहा। अब पूरा 3 साल बाद आवत हिन, यही खत्ती हमरे बड़े खुशी है। अरे अरे, कोनो बात नहीं, ई खुशी के बात हुए। तब बताओ, कुछ बनाए बनाए हो उन्हें खत्ती? अरे नाई जिज्जी, वो कहिन है कि हम आई तो रस्तवा में के पनीर लेते आई, तब तू बनाए खाना। अरे वाह वाह, का बात है बाबू, तब तो आज तो मौजे मौज है। कहाँ जात हो जिज्जी, बैठती नहीं? अरे नाई बहिनी, हमार किस्मत कैसन कहा कि बैठक बदा हो जाए कहूँ। आ जाई तो खेते में पानी सींचे के बाटे, जाई देखी आई कि चलावे लायक भय बा कि नाई। अच्छा, ऐसन बात, जाओ देखी आओ। ठीक है, ठीक है, कुल तैयारी कर लो बढ़िया से अपने मनसेधू खत्ती। अरे मोना डार्लिंग, हम तुहे अपना घरा नाई ले जा सकीले। हम्मे ऐसे कुल से मतलब नाई है, तू काहे लेके जाबो नाई? तू हमसे शादी करे हो, ऐसे कैसे तू हम्मे एक ठो होटल में छोड़ के तू अपने घरे जा सकल हो? अरे यार, फिर वह बात, हम तुहे बताए ना कि फिर अपने मम्मी पापा को नाई बताए हन। तू जिद करत रही खातिर तुसे शादी कर लिए हन। अब बिना बताए लेके चलब तो तू घर से निकाल दिए, हम उस घर से निकाल दिए। यही हमारा कही तो पहले जाके मम्मी पापा से बात कर ली, तब उनके सबके मनाई ली, तब वही लागे हम चली तुहे लेके। आही रे मोरी मैया, हाई देखो दादा, ये तो चमेलिया के पापा हो दादा। बाप रे बाप, यतना बड़ा कमीना इंसान। बेचारी लड़की इनके राह देखा थी और ये लड़की लेके बैठा है। रुकी जा बाऊ, रुकी जा, अबही जाए लड़की के बुलाए के लाई थे। तू बहाना बनाव के रहाई दो, हमें पक्का पता है कोनो और बात है खातिर तू हमें अपने घर ना ले जात हो। सब तो लिए जाले तो उनके घरा वाले मान जाले, तू काहे नहीं हमें ले जाते बताओ, जरूर कोनो बात है। अरे हमार जान, तू ही बताओ, अगर कोनो और बात हो तो हम तुझसे शादी करी नाई करित ना, ऐसे टार बट्टा लगाए रहित। लेकिन देखो, हम तुझसे शादी करें तो हमरे ऊपर यकीन तो करो। तू ही बताओ, हम तोहरे ऊपर कैसे यकीन कैली? तू हमें बम्बई से इतना दूर यहाँ लाई है और कहा तो अब तू होटले में रहो, तो हम कैसे कैली यकीन तोहरे ऊपर? अरे ललका, ललका हो, अरे जल्दी चलो दादा, जल्दी चलो। अरे का होई कि जिज्जी, ऐसन कौन भूत वूत देख लियो दादा, इतना चौंक गई हो? अरे हमार छोड़ो बहिनी, हमार छोड़ो। तू देखबो तो तोरे का होई, हमें नाई पता दादा। हमार बताओ कि हिम्मत नाई होता है, हमरे मुँह से बतिया निकली नाई पाई। आ चलो दादा, तो जल्दी चलो। अरे जिज्जी, तुम्हें बतायन तो है, हमार मनसेधू आवे वाला हइन। अब हम घरा छोड़ के चल जाइयो, कहूँ आवे तो उन्हें कौन मेल लागी? अरे वो बाप रे, जा तोरे मनसेधू का, चलो तोरे मनसेधू के लगे तुम्हें लाई चली, चलो जल्दी। देख लियो ललका, देख लियो, अपने आँखें से देख लियो, हम ये जरूरत बर्दाश्त नहीं कर सकित, यही मारा हम तुम्हें बुला के लायन है। अब हम तुम्हें घरा बताए हुए तो तुम्हें बते यकीन नहीं करतू। देख लियो कौन गुल खिलावत तोरे चमेलिया के पापा। जिज्जी, तू बहुत सही कियो। अब यनका का होई ना, भगवानो नहीं जनतिन। मने बताओ, हम सोची था कि अब्बे हमरे मनसेधू आवत होइहैं, पनीर लेके अइहैं। यही चक्कर में हम सबेरे से कुछ खाए पिए नाई है, नन्ना गोरे चक्कर में। यहाँ बिटिन के साथे बैठा हइन, आज तो यन्ने हम छोड़ब नाई। कहा चमेलिया के पापा, यही पनीरिया लिया तो? अरे ललका, तू ये का करती हो? तू 5 मिनट रुक जा, तुम्हें अब कुल पता लग जाई। पर पहले ई बताओ, तू ये का करती हो? और छछनरिया कौन हो छिपकली के शकल के? हे, तनी तमीज से बात करो, गाँव की गवार औरत। और एक बात बताओ चमन, तू ऐसे इतना काहे डरात हो? हम के होई तो तुम्हें पता लग जाई बहिनी, पर पहले ई बताओ तू के हो और ई का करत हो? हम चमन के मेहरारू होई, हमरे दोनों जने बैठ के बात करी थे और का। का रे दहिजरा क पुतवा, तू दूसर बियाह कइ लिहे, आज तो तोका हम जिंदा तो छोड़ नहीं सकत कोनो कीमत पे। अरे बहन जी, तू हो के और ई कुल का बोलत हो? अरे मोना, तू पतली गली से निकल लियो और जिंदा रहब तो तुसे दोबारा मिलब। हम्मे तो नहीं लागत हमार मेहररुआ हम्मे छोड़ी जिंदा। दहिजरा क पुतऊ, हम सोचे रहन तू हमें खातिर चुरिया धर के लइबो, मेकअप का सामान लइबो, तू तो हमार सौतिनिया उठा लायो। आज तू छोड़ब नहीं चाहे जवन होई जाए। चमन के बच्चे, तू हमें धोखा दियो, आज तो हम तुहे छोड़ब नहीं। अरे बाप रे बाप, छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो, मर जाम नहीं तो। गद्दारी करबे, गद्दारी करबे।